मालकिन, कुछ करा, अम्मा जौन हमें कुछ देती लेती नहीं, हमें कैसे कब तक यह मेर चला करे? अब बताओ, हम अकेल कमवैया, आ यही मा लड़का का पढ़ाई लिखाई, तुम्हार खर्चा, वही मा अम्मा का खर्चा, कुल रुपया खर्चा होइ जात, कुछ बचबे नहीं करत है। अब तुम कहा रहे कुल अम्मा से जौन हो कराई लिया बे, अबहीं तक का तुम कुछ करायो नहीं पायो, का बात है? अब का बताई तुमसे जौन है, हाँ, नहीं तो बूढ़ा बीमारे नहीं होती, हम सोचन है बीमार होइहैं, सारा कागज वकील से बनवाए के रखे हन, बस वो बीमार होती बूढ़ा, बस वही पे अंगूठा लगवाए लेत। वकील कहिन ना कि तुम्हरे बूढ़ा जाने ना पावे जौन है, आपन जब बीमार उमार परिहैं तो वही पे अंगूठा लगवाए लिहो। हमका तो लागत है मालकिन, हमें सब ऐसा अम्मा का सेवा कीन जाई, अब अम्मा एक दिन जौन है चल बसिहैं, जौन हवा कुल पैसा रुपया जत्ता है उतने में तीन हिस्सा लागी जाई, जाने, और कुछ अपने सबके हाथ ना आई, और जौन खर्चा कई दीन जाता है अम्मा के पाछे, वह कुछ मिले वाला ना रहे फिर। एक बात बताई तुमका, हमरे पास एक ठो आइडिया है, कौनो यस दवाई लाई देते, कुछ बात करते जान लेते हो कि जौन हवे किंचा किंचा दियात, अब बूढ़ा का जौन है हाल तबीयत दियत खराब हो कहे जानियो, और उके बदिया फिर जब बूढ़ा के तबीयत खराब हुअत, वो वही लागे अंगूठा लगवाई लेत, आ फिर आपन जौन हवे ई बड़के जने का मझिलकू जने का बताए दीन जात, आउते आपन उठाए ले जाते बूढ़ा का, आपन ले जाते, आपन सेवा पानी करते, फिर दर दवाई करवाते, जानियो। नहीं, ऐसे सही बात है कि न जाई, अब बूढ़ा कहियो टुपक जइहैं, अब कुछ मिलबो ना करी, हमारा ऐसा कुल चला जाई, धना जौन हमारा हुआ चला जात बाटे। जानत नाई है, बुढ़ियावा जौन है इसाइत, भाग भाग उन्हें पंचन लगे जात है, जानियो, और हियाँ खाई पी, हियाँ पहुड़ी वो करी, अब भाग के जाई उनके सबके लगे बैठी रहत है, पता नहीं का। हम जब देखी थे तब जाई थे बलाए के लइका आइत है, यह जाने रहो। ठीक है मलकिन, हम जाइत है कामे पर का, आज जब संझा का आवे लगबे तो को से पूछ के ना कोनो डॉक्टर से बात कई के और ले अउबे दवाई, ठीक है? हैं भैया, जाए ओकर दिन है तो जानत है हमरे अम्मा ऐसे करी रहिहैं आपन, हमारा ऐसे जौन हवे सारा तनखैया इन्हें सबके पीछे खर्च होइ जाई, कुछ बचे वचे ना, अम्मा वाला ना मिली, फिर लालच के उमहन हमार कुल खुदे धना चला जाए कुल। हैं बहिनी, पहिले बुढ़ियावा हमार आए दिन बीमार होती रही, अब बीमारे नहीं होत है। बताओ, 6 महीना होइगा, कागज बनवाए धरे हन सगरा कागज बुढ़ियावा के कि जौन है आपन दस्तखत करवा ले, अंगूठा लगवाए ले, बीमारे नहीं होती। इनका अब हमहिन बीमार करबै जौन है, कौनो दवाई ववाई ये तो कुछ कई पइहैं ना, हम जानी थे भले कही दीहन है इनसे, लेकिन ये कुछ कई ना पइहैं, हमहिन का करक परी। अरे बहिनी का बताई, अब यह देख लियो, ये का जानी कौन मेर वकील के पास गए, बातचीत करिन, नाहीं कुछ भवा। आ हम गएन एक दाम एक ठो वकील से बात करन, सगरा काम करवाई लिहन तुरंतै हम। हे नाहीं तो। हे दुलहिन, किंचा बेटौना लगे फोन कइ देतू, कह देतू आवे लागत अंगूर लियावत है, हमार अंगूर खाए के मन कहत है। ऐसा सीजन है अंगूरिया के, तो ले आवत किंचा बढ़िया नीक देखी के, बहुत ज्यादा मन कहत है खाए का। देखत है बहिनी, ई बुढ़ियावा का देखत, इका जस-जस बुढ़ात तस-तस जबनिया इका बाढ़त चली जात है। अब इनका अंगूर खाए के मन कहत है, सीजन आवा है। हाँ, नाहीं तो का जनी केतना खाए के इनका मन कहत कुल चीज के, लबर लबर जबनिया हून करत है, जौन है। का भा दुलहिन कुछ बोली नहीं, किंचा फोनवा कइ देते बेटौना लगे, ले आवत अंगूरवा। हे सासू अम्मा, का बताई तुमसे, तुम कौनो चीजिया कहत हो, आ ई साइत हमरे लगे, इन्हों के लगे 1 रुपया नहीं है सासू अम्मा। का कही अब तुमसे, कुछ कही तो नहीं बनत है। अब बूढ़ पुरनिया है, किंचा कौनो चीजिया खाए के मन कहत, कहत हो, नहीं मंगाए सकित है सासू अम्मा, बड़ा दुख तकलीफ होत है कि हमरे सासू अम्मा महतारी समान जे हैं, उनके ताईं कुछ कह नहीं पाइत है। हाँ, नहीं तो, अरे मार सासू अम्मा हो, ए सासू अम्मा, 2-4 रोज रुक जाओ, जब कुछ पैसा वैसा पाई जइहैं, त मंगाई द्याबे। का बताई सासू अम्मा, लोन लिहे रहे, वह घर बतावत नहीं रहन बनवाइत है, त वही के नाता जौन लोन लिहे रहे, जौन है, त वही में कट जात है सगरा रुपया। अरे दुलहिन, एतना तकलीफ है, त आज तक बतायो काहे का नहीं हमसे? कब कहबो नहीं भवन, तुमहिन कहने बेटौना कहिस। हरदम में देखो बैठत उठत जाती, बोलत बतुआत जाती है, लेकिन कब कहो नहीं कुछ। ए सासू अम्मा का कही, अब कुछ कही करी, तुम दइन दिया मान लियो, 20-25 हजार रुपया हमका निकाली के। को बड़कई जिज्जी, मझलकी जिज्जी होरी जनिहैं तो कहिहैं कि जौन हवै बूढ़ा के राखे रही, यही के मारा जौन हवै कुल्लै पैसा लिए हुए खातिर। तो यही मारा नहीं बताए सासू अम्मा, तुम जौन कहतू ओकर इंतजाम कइ दीन जात है। यह जान ले सासू अम्मा, आज 4 रोज से हम ये जौन हवै एक एक रोटी खाए कहूँ, थोर थोर भात बच जात है, खाए के पहुड़ जाइत है। का कही सासू अम्मा? अरे बच्चा, तो तुम्हारे जौन हिस्सा में पैसा आवत, उका तुमका हम दई देइत आपन, तुम धई उठाए लेतू, आपन खर्चा बर्चा करतियो, अतना तकलीफ उठावत हो। देखत ह बहिनी, देखत ह, हमरे हिस्सा क हमका दे देती, वो हम इनका खवाए देते बूढ़ा का। देखियो, यही के मारा, यही के मारा बुढ़ियावा के अधमरी कई के कुल लई लेबे हन। नहीं, ई हमरे हिस्सा दी खाली। अउ के बदे बैठ के हमरे लगे खात, फरमाइश हमरे लगे करत है बैठ के। हे नहीं तो अब जान गए ना, अब देखो बूढ़ा तुमका हम का कही रहिन हवे तुम्हरे साथे। अच्छा सासू अम्मा बैठा जाए, चाहवा किंचा बनाए ले पी लिया। तुम बैठा यहीं, अब्बे आइत है हम। हाँ दुलहिन, जा बना ला, ये कुल्ला चहिया बना लाओ। हमका चहिया तो नीक लागत है, जतने दिया चहिया वतने पी ली हम। हाँ जा बना लाओ। हाँ बूढ़ा, तुमका चहिया तो नीक लागी है, नहीं तो अबहीं कहित है पैसा कौड़ी नहीं, लेकिन देखत है जैसे चाही का नाम ले लिहन तैसे जबनिया जन लबर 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 करे लाग। बुढ़ंचौ कहूँ के एक्को दाई नहीं कहती कि कहाँ से बच्चा चाय वाय रहे दिया, जब इतना खर्चा बर्चा है। जान पति इनके बाप चीनी उनी भरा के धई के गवा है। जन हमें बस इनका बहुत नीक लागत है चहिया। अब दीत तुमका चहिया बनाए जाए थे, देखाई न परबा कुछ घरी। अतना देर होई गए बहिनी, हमार छोटकी पतोहिया का चाय बनावे, बताओ 2-3 घंटा बीती गवा, अबहीं ले चाह लेके अउबे नहीं भई है। का जानी का करे लागी, हमका लागत कौनो टहल वहल करे लागी हुइहैं, याद आइगा होई। ला थोरी घरी और अगुआरी ली, नहीं चली जाबे किंचा अपने बड़की पतोहिया लगी, का जानी कैसे जियरा हुअत है, कुछ नीके नहीं लागत है। ला बहिनी चली जाई, वहरिया चली जाई, के जाने चाह वाह बनी हो वहीं पियाई जाई के। हे, का जानी का करे लागी, इतना देर लगाई दिहिन। ऐसे बहिनी करत कहियो कहियो, कहियो कहियो तो बहुत नीक रही, जन कुछ कहा बहिनी तन तुरंते कर दियात है। अब आज देखत बहिनी के घर मा घुसी के निकरबे न भय, हमका लागत सोए वोए गए हुइहैं, ला चली जाई अपन चुप्पे से पी के चली अउबे। यह देखा बहिनी, किंचा गइन सोई का गइन, बुढ़िया देखा उठ के चल दिहिस। हे नाही तो, रह जा बूढ़ा, अब तुमका हम बताइत है। ए बूढ़ा हे, कहाँ चल दिहु, आय? कहाँ चल दिहु? चल दिहु अपने बड़की मझिलकी पतोहिया से मिले खातिर, आय? अरे दुलहिन, तुम तो गए रहा चाह लावे, 3-4 घंटा बैठिन बहिनी अगुवरियन, तो हम कहन ला किंचा गाँव कोनिया चली जाई, उनके सबके खिया नहीं जात रहिन है। कहूँ नहीं जाए के बूढ़ा, गाँव कोरिया नहीं जाए का, ठीक है? बैठे, जब चाही के जून होई तब बनउबे। अबहीं तुमसे हम बताए नहीं शायद पैसा कौड़ी के दिक्कत है, लेकिन तुम्हार जबनिया जने 12 हाथ का होई गए बाटे, जानियो? चीनी चाय पत्ती नहीं है घर मा, कहाँ से चाय बनाई देई? कबो ये नहीं भवा है कि लाओ निकाल के 2-4 हजार दे दी लियो, खर्चा बर्चा का अपन ले लियो, हमहू खाइत है रहित है तो खर्चा बर्चा का ले लियो। ए बड़कई जीजी, आज 15 रोज होई गा है, बूढ़ा नहीं आई एको दाई आज देखाए परी 15 दिन से, का बात है जौन है? हाँ रे मझली, बतिया सही कहत है, 15 रोज होई गा, हमहू सोचित है कि बूढ़ा एको दाई नहीं आई, नहीं बस हरदम मैं आवा जावा करत रही हमें, नहीं बस रोज आए पर दूसरे तीसरे रोज तो अउबे करत रही, आखिर का बात होई गई, बुढ़ियावा देखाए नहीं परी, तबियत तबियत तो नहीं खराब होई गई? हे मोटकी, मोटकी, हे मोटकी। का भगवान, यही बैठी हैं तब का मार चिल्लाए डारत हो? यस का बात होई गई जौन इतना तुम चिल्लाए डारत हो, का है? का बताई मोटकी, आज जौन खेते में पानी लगाए हूँ, घास सींचत रहिन हवे, वहीं भरोसे काका मिल गए रहे, कहत रहे कि तुम्हरी अम्मा का तबीयत ज्यादा खराब है, जौन हवे हालो चाल नहीं लिए गए भैया, बहुत ज्यादा तबीयत खराब, खटिए परी रहत हैं। ई का कहत ह? सासू अम्मा का तबीयत खराब है? अरे मोरी मैया रे मैया, तब्बे 15 रोज होइगा, एक दिन हरियन देखाए नहीं परी, जौन है। अब का करी? हमहू सब नहीं जाए पाए थे वहरियन। जा तो छोटकी चिल्लाए बोले लागत, गरियावे लागत है। ओही के मारा नाई गए, हम कहन भाई ओही मिनहा करे होइहैं, ना आवत होइहैं सासू अम्मा ओही के मारा। चलो, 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 देखी तो चले। हाँ, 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 बड़का जीजी, चल, हमहू चलबै। आखिर सासू अम्मा के का होई गवा दादा? अरे मोरी मैया, हमें 15 दिन पहिले आए रहे तो नीक सुख रही हमें। अरे दादा, कब हालो चाल लिया नहीं गवा गए अपने पंचे बड़काई जीजी। भले गरियावत बोलत रही, लेकिन 15 रोज होई गए, सासू अम्मा नहीं देखाई परी रहे, जाए के चाहत रहा है। चलो बड़काई जल्दी, चलो जल्दी, देर ना करो अब। अरे हमारे मैया हो, जौन हवे, का जानी हमारे सासू अम्मा का होई गा होई दादा। जाई देखी जाए ददई का छोटकी करत है, कुछ बतइबो न भय आई के। अरे हमारी मैया रे, अतना बड़ा दुश्मन मान लिहिस छोटकी हमका पंचन का। हे दुलहिन, छोटकी दुलहिन हो, एक गिलास पानी दे दियो बच्चा, दे दियो पानी, पियास लाग है। अरे मोरी मैया हो, 15 रोज होई गा बच्चा, आज का जानी कैसे हमरे शरीरिया में जान परत कुछ हइये नाई है दादा। हे दुलहिन, दुलहिन, हे बेटौना, हे बेटवा, दे दिया भैया पानी, दे दिया, पियाए दिया भैया पनिया, एक घूंट पियाए दिया हमार बच्चा हो, पनिया पियाए दिया, बहुत पियास लाग है। अब अम्मा हो चुपाई मार के पहुड़ी रहो, हरदम पानी धानी ई का कुल नहीं कीने जा, ठीक है? तबीयत नहीं खराब है, लेकिन तुम्हारा मुँह बंद ना रहा है, खावे पिया करो हरदम। अरे भैया, खाए के नाई मांगित है, एक घूंट पनिया पियाए दियो खाली बस। हमार बच्चा हो, कुछ नहीं मांगित है। हे छोटकी दुलहिन, एक काम कइ दियो ना, कलुआ से पठइ दियो संदेश, हमरे बड़की पतोहिया लगे, हमरे मझिलकी पतोहिया लगे कहि दियो चला आवत जाए। अरे बच्चा, एक दाई मिल लिए जाए, पर तब ना बचबे। अरे बूढ़ा, संदेश नहीं पठाए, तुम्हार बड़का बेटवा, तुम्हार दोनों पतोहिया आइ गई, पहुँच गई हैं अपन तुम्हार सेवा करे खातिर। जौन हबे पानी वानी वही सब पियइहैं, तुमका हम पानी को थोरो पियउबे? नहीं तो अबहिन बहुत पानी पियाएन बूढ़ा, खूब खायो पियो। अब जौन हवे अपन जाओ, अपन बड़की पतोहिया लगे जाओ, अपन मझिलकी पतोहिया लगे जाओ। हे सासू अम्मा, का होइगा तुमका सासू अम्मा? आज 15 रोज होइगा, एक्को दिन देखाए नहीं परी। हम तो यही छोटकी के बोले गरियावे का नाता नहीं आयन। सासू अम्मा हो, एक्को दिन बताउबो न भयो कि तुम्हार तबीयत खराब। अरे कोक हाथे संदेश भेजवाए देती दादा, झुराए के एकदम लकड़ी होई गए, तुमका का होइगा सासू अम्मा? अरे हमार बच्चा, का बताई तुमसे का होइगा, का जानी का होइगा हमका बच्चा। हमरे शरीर में तनिक ताकत जोर रहिन नहीं गवा दादा। कौन मेर तुम्हरे सबके लगे संदेश पठाई हमार बच्चा, कौन मुँह लइके पठाई? तुम्हरे सबका दिए खातिर हमरे लगे तो कुछ बचबे नहीं भवा। अरे हमार बच्चा हो, हमरे बीमारी के फायदा उठाई के, अरे छोटका सगरे चीज पे 10 हमार अंगूठा लगवाइ लिहिन दादा। का करी बच्चा, जान पात परनवा निकरी जाई हमार, अपने मझिलके बेटवा के न देखे के पउबे जानो। अरे बूढ़ा, तनी आसानी तुम्हार परनवा न निकरी, बलाइ लिया फोन कइके अपने मझिलके बेटवा के देख लिहा। लइ जात है बा तुमका बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी, ज्यादा तुमका मुहाती हवे तो लइ जइहैं बा तुमका, तुम्हार सेवा पानी करिहैं, तुम ठीक होइ जइहो। जाओ उन्हें सबके लगे जाओ। अब बूढ़ा तुम्हार कौनो काम हियाँ नहीं, ठीक है? अ जौन बुढ़ऊ के याद में रहत रहू घर में, अब उ घर गिरवाए के हम घर बनवउबे नवा हुआँ, ठीक? हे छोटका बहिनी, सगरी चीज त लइ लिहे बूढ़ा के। अब उनका वह यार जौन हवे, उ न लियो घरा, न लियो बुढ़ऊ के बनावा घरा बहिनी। उका काहे के लइ लियात हो तुम? तुम अलगे कहूँ बनवाइ लिया बहिनी, नहीं 2 बीघा खेत हमार पंचन के है, वह लइ लिया बहिनी, वहीं घर बनवाइ लिया। लेकिन उका बूढ़ा खातिर छोड़ दिया बहिनी, काहे का जौन है बूढ़ा के जीते जी मारे डारत हो बहिनी। अरे हमार बच्चा, लइ जाए दियो, का करबै उ घरा हम अब? अरे हमारी ददई हो, सगरी चीजिया त लइ लिहिसी दादा। अरे हमार बेटौनो वैसे निकरा हमार बच्चा, हम नहीं जान पावा कि ये सब जने घर के आड़ के पीछे हमरे साथे अतना बड़ा धोखा करत हैं, अतनी बड़ी चाल चलत हैं। अरे हमारे रमवा रे, अरे हमार बच्चा हो, हमका हियाँ से लइ चलो, हमार बड़की पतोहिया लइ चलो हमका अपने लगे। हम हियाँ नहीं मरा चाहित, हम तुम्हरे सबके लगे चला चाहित है। हाँ भौजी, लइ जा, लइ जा, अम्मा का लइ जा, अपन तुम पंचे सेवा पानी तुम पंचे कइ लियो कुछ रोज। अरे तुम्हरा पंचन का तो कुछ फरज आए। कहो बड़के भैया, तुम्हरा तो महतारी आए, तुम्हरा तो कुछ फरज बनत है सेवा पानी करे का। अपन अब लइ जाते दिन हम सब करेन, अब तुम लइ जाओ, अपन तुम सेवा पानी करो भाई, तुम बड़ा बेटवा उनका। जा रे छोटकौना, कम से कम भगवान से तो डेराते और केहू से न डेराते। तुम्हरा एक ठो औलाद है, तुम्हरे साथे उ ऐसे करी तो का करी हो तुम? आए बताओ ले हाल, धन के लालच मा अम्मा का तुम मारे डारे हो है, आए बताओ। अरे भैया कुल लइ लेते हो, वैसे तुम बोल कर लइ लेते हो, लेकिन यह मेर अम्मा का हालत तो न हुए देते हो, कम से कम दर दवाई तो ढंग से करवाई दिए होते हो। अरे भैया, अम्मा का निहायत पागल को थुआरो है ना, यह के मारा हम एक्के बेटवे पैदा करे ना कि जौन हवे हमारे जौन हवे और केहू दुर्गति करे वाला दूसर बेटवा ना रहे, हैं? नहीं तो तुम्हें पंचन निहायत पागल नहीं, तुम्हें सबके तो बेटवा नहीं हवे, बिटिया हैं। आ हमार तो बेटवा है, हमार तो भाई कुल बढ़िया आराम से रात ठाट से पार होए। तुम्हार पंचन के देखो जैसे अम्मा के दुर्गति होत है, वैसे तुम्हारा सबके होए। हे देवर बबुआ, जतना आज के उमहन बिटिया कइ दिया थे महतारी बाप का सेवा पानी ना, उतना बेटवे नहीं करते। यह जाने रहा, तुम्हरे यक्का है, तुमका बड़ा गुमान है, जब लायक निकल जाए तब तो ठीक है, और जब तुम्हरी मेर निकल जाए नालायक ना, तो तुम्हार पंचन का तो गति है ये है। हाँ, नहीं तो जौन मेर सासू अम्मा का यह मेर तबीयत, यह मेर हालत है, हमका लागत तुमहिन पंचे कुछ करे है सासू अम्मा के साथे। अरे बड़कई जिज्जी, बिना मतलब के ज्ञान न दिया हमका। हमका जौन चाह रहा तौन हम लइ लिहन। अब बूढ़ा का हम का करबे, लइ जाओ अपन तुमहिन पंचे सेवा पानी कइ लिया भाई। तुम सब जनी तो पतुआ इनके, लइ जाओ अपन सेवा पानी करो। अब हमका जौन चाह रहा तौन पाई गएन हम। अब बूढ़ा के पास बचबे का भा जौन उनका सेवा पानी हम करी अब। हे बड़कई जिज्जी, अब हियाँ खड़ी ना रहा, चलो सासू अम्मा के उठाओ, मजे मजे टेकुआ ले चला जाए, पकड़ लीन जाए। एक ओरिया तू पकड़ ले, एक ओरिया हम पकड़ ले, ले चलो सासू अम्मा का बड़कई जिज्जी, हियाँ ना खड़ी रहा अब, जा दे इनके सबके मुँहे ना लागो, जौन है ये सब बहुत बेकार है। देखत कौने मेर बोलत है, कतना हँसी हँसी के बोलत है, कतना खुश है। उठो सासू अम्मा, चलो, चलो मजे मजे चलो सासू अम्मा। ए दुलहिन, तुमका सबका दिए खातिर हमें लगे तो कुछ हइयो नाई है। सगरा चीज लई लिहिस, हमार चीज गहना कुल लई लिहिस, का बताई बच्चा, जौन है। अब का तुमका पंचन का हम दियाबे, हमका तो एकदम खाली कई दिहिस। ए सासू अम्मा, हम तुम्हार वैसे सेवा करबे, हम तो तुमका पहिले कहत रहन कि आओ हमरे पंचन लगे रहा, तुम्हार सेवा पानी हम सब करबे। हमका तुम्हरे धन का लालच नहीं रहा सासू अम्मा, न हमहिन का रहा, न मझिलकिन का रहा, न कब्बो है, न रहे, न होए कब्बो धन का लालच हमका पंचन का। लई लिहिन त लई लिहिन, अब जहलिक तुम रहियो तहलिक हम दूनो जनी तुम्हार खूब सेवा करबे सासू अम्मा। चलो हमरे साथे चलो, बुका अफसोस ना करो, जौन गए तौन गए आपन। हाँ अम्मा चलो, जौन हम सब खाबे पीबे, तुमहू को खवउबे पियउबे। चलो तुम्हार दर्द दवाई करवा दिया डॉक्टर का बुलाए के, आपन तुम ठीक होइ जइहो। और ऊकर कुल का हाँ, तुम सोचा ना कि हमका सबका धन का लालच कब्बो नहीं रहा अम्मा। हम तो यह चाहत रहे तुम जहाँ रहो तहाँ हँसी खुशी से रहो बस, और हमका कुछ नहीं चाही। चलो अम्मा तुम चलो हमरे सबके साथे अब। जाइत है बच्चा, लेकिन एक बात ध्यान राखे रहो, हमार तो तुम पंचे थोड़े दुर्गति कई पायो है, तुम्हार सबका बहुत दुर्दशा होई है, जान लियो। हमें तो भगवान तीन ठो औलाद दे रहे, तीन पतुआ आई, तुम्हरे यक्के है, यक्के पतुआ आए। अब वह जो तुमका सबका ना सही करिस ना, तो कहो, जौन तुम पंचे हमरे साथे करो, यह आशीर्वाद है तुमका सबका हमार। हाँ, ठीक है बूढ़ा, जाओ अबहीं जाओ हियाँ से तुम, हमार सबका जौन दुर्दशा होए तौन होए, तुमका उससे का मतलब है, आए? तुम जाओ आपन, हाँ, नहीं तो। चलो सासू अम्मा, चलो, चलो, इनके मुँहे न लागो कुछ, आशीर्वाद सराप कुछ न दियो इनका पंचन का, चलो तुम।